हेलो, हेलो, लाइनमैन साहब? हाँ, हाँ, लाइनमैन बोल रहे हैं, बोलिए, क्या बात है? लाइनमैन साहब, 5 मिनट खातिर बिजली काट दो, बहुत बड़ी मेहरबानी होइ जाई तोहार। काट दो नाहीं, आज हम मार डारा जाब, निश्चित जाने रहो, कौनो घर मा गुंजाइश हइये नाहीं है। गजबे बौरहा मनई हो तू यार, यहाँ सब बिजली जोड़े खातिर फोन करते, तू काटे खातिर फोन किया, हम नहीं काट वाट पाऊंगा, ठीक है? हिंगी आओ ना लाइनमैन साहब, हम जब बच गए तो एक आध बीघा खेत तोहे बैनामा कइ देब भइया हमार। जियरा बचाइयो, काहे एकदम मार डारे प लपटियान हो। हम गजोधर पांड़े बोलित है, गजोधर पांड़े बल्द संकटा प्रसाद पांड़े बल्द चिखुरी पांड़े। जब जिंदा बच गए तो बहुत कामे आइब तोरे हो लाइनमैन साहब, जियरा बचाइ लियो हमार भइया। अरे जी, मामला क्या है, थोड़ा हमको बताइए, तब तो बिजली काट दें, हमको जवाब देना पड़ता है भाई। अरे, अब आपन विपत काव कही तुमसे लाइनमैन साहब, अपने गर्लफ्रेंडवा से भेंटाए आए रहन, अब बिचवा में ओकर आदमियवा पहुँच गए हैं सार, पता नहीं कहाँ से। हम खटिया के तरिया लुकान हन, वहीं से तोहे फोन मिलाए हन। जब बिजली काट दो 5 मिनट खातिर तो छटक के बहरे होइले, नाहीं आज लागत है हम जाते तरके मूस होइ जाब भइया। अरे तो पांड़े जी, पहले जानकारी इकट्ठा कर लेना चाहिए ना कि उसका आदमी कहाँ है, कब तक आएगा। बिना जाने बूझे जाए कूद पड़ोगे घप से, तब ये सब झेलना पड़ेगा। मंत्री जी का दौरा है क्षेत्र के अंदर, ऐसा बिजली नहीं काट सकते ना, नौकरी चली जाएगी हमारी हो। पहले सारी जानकारी इकट्ठा करके तब तुमको चढ़ाई करनी चाहिए, अब बिना जाने बूझे नहीं कूद पड़ना चाहिए कहीं भी। हे लाइनमैन भइया, जान न दियो, जो बचाए पाओ तो हमार जियरा बचाए लियो। 1 बीघा के बदले 2 बीघा तोहे लिख दियब और लिखौनियो हम ही दे दियब अपने जेबी से। हम कुल पता लता कइ के जब एकदम कंफर्म होइ गए रहा तबे आयन रहा, लेकिन ओकर सारे के गाड़ी छूट गए, का करी ओका खरती। अरे तो पांड़े जी, तोहरे देहिया में जंगरे क कमी थोड़ो है कुछ, ढेर अंगिरा तो चढ़ बैठो सारे का मार पटरा कइ दियो, और अपन आराम से छाती चौड़ा कइ के चलाओ, काहे बिना मतलब डरात हो? हे लाइनमैन साहब, जब जीते लायक होइत तो तोरे लगे फोन ना मिलाइत। उ सार बॉडी बिल्डर है, हमही के मार के आन्हर कइ देई। तू कौनो मेर बिजलिया काटो, हम जियरा बचाए के बहरे निकरी, बाकी बात बाद में होई भइया। यस है, एक तो तू पांड़े जी हो और दूसरा जवार के मनई हो, तोहार कुछ न कुछ मदद हमें करे के पड़ी। रुक जाओ, देखित है मंत्री जी सोए गए हुए हैं तो 5 मिनट खातिर बिजली काट देत है, लेकिन तू सटाका बहरे निकले तैयारी में रहो। लेकिन हाँ, एक बात ध्यान रखो पांड़े जी, सबेरे कागज पुर्जा लिखौनी पढ़ौनी रुपया कुल लइके हमें कचहरी में मिलो। वका खरती तू ना हिलो लाइनमैन साहब, हम पूरी खेतौनिया तुहे दे दियब, जहाँ तोहार मन कही तहाँ लिखाए लिहो, जियरा बचाओ बस। हाँ तो लियो बिजली काटित है, निकरो हुआँ से। रे कमरवा का खटखटात है रे, तेका देखो। बिल्ली बहुत तंग किया है आजकल, वही तू परेशान ना हो। लाइनमैन साहब, बहुत बहुत धन्यवाद, हमार जीव बच गए। अब तू बिजली जोड़ दियो, तोहार ई एहसान गजोधर पांड़े सात जन्म में नाई भुलइहैं भइया। एहसान वहसान छोड़ो पांड़े जी, सबेरे तैयार रहो बैनामा करे खातिर, बाकी कुल ठीक है। अरे तो सबेरवा हुए देबो कि यह जुनिया धई के हुए रहबो हो?